कहत हऊ, तनिका खेते में साथ है, चटाई उटाई बिछाऊ, तू मन कहत है। तोहार मन कहत बा? हाँ। ए नती गाड़ू, तोहार मन कहत बाटे, ई ना जानत है, देखत है, हमरे भाई तीने दिन लड़िका होए वाला बाटे है। चटाई बिछवावत है, हमार पेट इतना फूला बाटे है, तू चटाई बिछवावत है नती गाड़ू। हाँ। अच्छा, एक काम करे। हला, हला, 500 रुपया ले, जा अपन वही बाजार का तो साग बिकाई ले, जा, हला। हाँ, जा, जा। अरे का रे भैया, कहाँ बड़े रंग से चला जात है यार तू? अरे भौजी, मेहररुआ से कहे तनी, चटाई बिछाए मन कहत है, त कहत बाटे, "हला 500 रुपया, जा बाजारे में मन बुझाई ले।" अरे राम रे, हे हो हमार देवरू, ई कहत रहे हैं, वो 500 रुपया हमें दे तू तो। वो 500 रुपया हमें दे। हाँ, एक काम करा, अरे हमार देवरू, चला तू हमारे संग मन बुझाई ले, का बाजारे में जाता है? चला। जाना? हाँ, चला, चला, चला। का हो? बजरिए गए रहे, पर कमवा की है? नाही, जात रहे, फलाने भौजी मिल गइन, कहत हइन, "कहाँ जाता?" हम कहे, "ऐसे ऐसे बात बा।" कहत हइन, "लाओ पैसो हमें दे, हमारे साथे मन पूर कर ले।" अरे नती के गाड़ू, तू चला गया हो करे साथी के लगे तू मन बुतावे, हम वैसे मन बुतवावत रहे, कहाँ गए नती के गाड़ू? चल नती के गाड़ू, हम बतावे देबे, ओकर मरद नती करे ना जा, हाँ? चल नती के गाड़ू के। अरे ओकर मरद का अरे नती के गाड़ू,